का बाटे स्वामी, घोड़ा बेच के सोवता? अबे। अरे। रे नाही। कैसे अटई सोवत ह तू? एतना सोए से गैस नहीं बने। बहुत तोहार पेटा हड़िया हता है, तोरे पेटे में गैस बने। और बतावा, कैसे? का करत रही जी? हाँ, हम का करत रहे? घरे में का करत रहे? कुछ बना? अबे नाही, अबे सोए के उठी आवत रही। ये यार, देख ला, 8 बजे के सोए के उठा तू। कुछ खाए भी ले या, कहाँ की बहुत लाल लाल ये है। सोए रहे तो रतिया हम मच्छर काटत रहे हैं। तो कहीं मोर्टीन लगा के सोआ करा ना। बाबू गए नहीं तो? बाबू तो चला ही गए। यही बरत बैठी है ना, अबे तक चिल्लाते ना, "दुलहिन, तई चाय लाओ, दुलहिन, तई चाय लाओ।" तो का, चाय दे दे, कोनो एहसान करा तू का? अउ का, सुबेरे सुबेरे हमारे एकदम से नींद खराब कर देते कि नाही? हाँ। अच्छा, हम तई जाते खेतवा मुआ। चलो ठीक है, जा। अबे पियजिया एका हम कल्है सींचे रहे, आ एकदम भरक गए। जौन जौन घास एमा जामी है। इहू। दुलहिन। हाँ मौसिया। घर है हुआँ घाना तो तुम्हारे पता ही ना लाग। अरे हम कहे चली खेतवा में ऐसे घूम ली, पानी लगाए रहे एमा। बड़ी घास जाम गए है, वह उचारत रहे है। अच्छा दुलहिन, सफाई के बहुत ध्यान दिए थे तू। अउ का मौसिया? वो कहा थे जौन पैसवा कहत रहो हूँ। हाँ, हाँ। कन्हिया तो गए रहे हैं, तुम्हारा रहे बैंकिये बंद नहीं। तो लाऊ ना हो गया। तो अब वहीं गए, तोहरे बने, नक्की खिया, नक्की, हाँ। वो दवाई वाले खिया। हम कहे, हाँ। भैया, हमका पैसा निकाल के बहुत जरूरत है। हाँ। कहे ना, अच्छा, अब मौसिया लेहे जा फिर। या 500 रुपया दुलहिन ले आ, वहीं काम चलावा। हाँ। आ जौन जरूरत पड़े, हाँ। जब तक मौसिया है, टेंशन जिन तू लू हो। ठीक है मौसिया। हाँ, चाहिए? जा। कौनो दिक्कत जिन समझू तू। नाही, नाही, एको। हाँ। मौसिया कही बरे तो मयाबे करी है। चली उतार ली जल्दी जल्दी, चली घरे खाना पीना पकाई। ए संजना, भले अहा? भले तो हबे ही। ओके नया बरे आए हैं। आई का लाया हा, ए पर काज निका कुकुर मूते होइहे, कुकुर मुत्ता वाला फूल लाया है। फूल आटे? तो का हटिन जाए हमरे नजदीक सामने से तू। हमका मया आता है बड़ा। ये तो नहीं सोचते कि संजना के लायक 2-4-10 हजार रुपया दे दी। फूल लाए हा ना ले संजना। पकड़ा का भागा हियाँ से। ठीक है, ठीक है, समय आवे दे। समय तो है तो ऐसा है कि रहा संजना, ना तोहरे निरहू से आज तक हम फुकवाए ना, हमहू गदेला थुखा ना कहलाओ बेटा, जाने रहू। अरे चुआ तो पसीना रे जा, टप, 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 टप। ओका देखात नहीं ना निरहू, ऊपर कुल्ला करत हा। अब का करे, अगुआ आइन गया। अरे अगुआ का है यार, तोसे एक जरूरी बात करे आए। हाँ, हाँ। बहुत बड़ी बात क्या है? अरे यहाँ दो चार लाठा का? चार लाठा नहीं, बहुत बड़ी है। आज भैया नहीं बाटन तो आज हमारी हिम्मत पड़ी तोसे बतावे के। बाकी बात हम बहुत दिन से जानी था। हाँ, हाँ, बताइए, बताओ। तोहार दुल्हन संजना जौन है ना, हाँ, हाँ। तो सांपिन यहाँ है। का है? सांपिन यहाँ, नागिन। नागिन? हाँ। तो सवेरे सवेरे मार वार ले है, का कहत है? मार नहीं ले यार भैया। हाँ। सही से एकदम बताओ दे, अगर हमरे बात को विश्वास ना हो, तो हमरे बात के अंदाज ले, आज रात ही जो पहुड़बे ना, तो तोका चाटे, और ना चाटे तो बताया। नागिन वागिन जौन होती ना, उनका वहाँ झोरी उतारा थी। हाँ, तोका पता ही नहीं ना कुछ। अरे तो जो झोरी ओका उतारे हो, तो कतौ और जाके उतार लेत हा। का तोरे घर में रहत या तोरे घर में उतारे हो, कतौ और जात नहीं बाहरे हो। लेकिन जौन तोका बताए दे कि देख ले, अगर उ नागिन है, पक्का है, नहीं तो देख ले रात की तोका उ चाटत कि नहीं चाटत है, तब हमरे बात विश्वास करबे तू। अच्छा, चलो ठीक है, देखी। हाँ। चलो। बतिये नहीं समझ में आवत है। इतना दिन से पीछे अब वो पड़ा है, लबलबान है। हमका आज बतावत है, नागिन है, गाय का है। चला देखी बताई। हमरे फुफ्फा हमरे दीदी के नागिन कहत है, लेकिन हम तो बचपन से साथे हम दू जने रहा ही, लेकिन हम कभो नहीं देखे है कि चुकुल निकाली है। चल अब देखी। निरहू तो बता दी, चली संजना को बता दी, इनका जौन है आज नंबर लगाए रही। डरे दा। अरे कुकुरिया बिरार आइल बा, ओकरे खांदू सियार आइल बा। फुफ्फा के दुनिया गदेल होइ गया है, बिलार सियार जियाइल है। इहु बबुआ हमरे उसाल दे दिए हैं का? संजना। फुफ्फा पहले अपने गदेलवा का रोकते और चिल्लात है। अरे तो गदेला ही गदेला का चिल्ला है, फिर का हम तो चिल्लात हुआ, बतावत यहाँ। का बा, कौन काम से हियाँ आया? अरे काम बहुत बड़ा है। आज भैया नहीं पहला नंबर तो छोया जिन, तो का? कुकुर मुत्ता छू के आया फूल। उहाँ देत ह जौन फूल की ओका। ओका नहीं छुअत ही, लेकिन एक बात यह है, आज भैया नहीं बाटेन। तै दूरी मुड़ी के बतवाया। आज भैया नहीं बाटेन ना? हाँ। तो ओका एक बात बता देते हैं। तोहरे पति जो यहाँ निरहू, हाँ। वो लोग नहा बाटेन। अब है जौन तमाचा मारा, उल्टा हाथ की पलटी जावे, फुफ्फा हमरे स्वामी का उल्टा सीधा बोलबे। हम उल्टा सीधा नहीं बोलत है, जौन सही है। जौन दोनों जने के बीचे में आग लगावत है ना, भाई तोका तुरंते मारब। हमरे बात विश्वास नहीं ना? नाही। रात की जो पहुड़ियो ना, हाँ। तो उनका चाट देख लियो, देख लियो, ननखार ननखार लागत नहीं लगते, तब हमरे बात पे विश्वास करबू। अच्छा, तू हियाँ से निकल ले। हाँ? तू हियाँ से निकल ले। निकल लेते हैं, लेकिन हमरे बात पे ध्यान में रखियो, बता देते हैं। तू हट जावा। का कहत हन? कहीं नहीं कहत हन। चला ठीक है, एक बार देख लेबै। ओहो, अच्छा रहा फूफा, हमरे दीदी और जीजा के बीच में तू जौन झगड़ा लड़ावत है ना, भाई तुहू कूटा जाबे, आवा। चल तनी सो ले। जौन बतिया फूफा कहत रहे सही तो नहीं रहा फिर। का स्वामी? का भागा चाटू दिया? एकर मतलब सही सही नागिन हिया। तू मन खरहा। तू सही सही नागिन हिया ना? तू मन खरहा। नागिन हिया। वो दूरी रहा, दूरी रहा। अरे स्वामी। अरे हट जा, हट जा, दूरी रहा। कोई भी जा। अरे, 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 काहे डेरात हा? अरे, तू नागिन हिया हो, हम जा। हमका झूठ, झूठ मस्ती नहीं करा, तू मन खरहा हो। मन खरहा नहीं, हमका नहीं छुआ, हम जा। अरे, हम जा। अरे, बड़ा जीवन है यहाँ स्वामी। हमसे काहे डेरात हा? अरे, नागिन। या काट के दिखाओ तो देखा, मरा थे नहीं देखा। अरे नहीं, नहीं, अबे हमका देवता ढेर करे के है, हमका दिन का चीज था। अच्छा चला, चला मौसी लगे तो बताओ तो चला। हाँ, चला, चला, तू आगे चला, आगे चला, आगे चला। बड़ा मन है। आगे चला, चला। अरे यार साहू अपना कुल घूम के नेवता करे, हमका नहीं ढंगी पाया लाई चला बनाई के बोझ बांधा पिए ना कि हमारी गत यहाँ है। अपना मौज करे। हमका दे छुआ। भूसिया। कहाँ है रे? कहाँ, कहाँ? कहाँ है बताओ? यार नागिन हिया, संजना नागिन हिया। नागिन हिया? तू मन खरहा, हमका ऊपर मौसी देखा था। तू नागिन हिया हूँ। तू नोन खरहा हा। अना कबे? हाँ। के कहे तोका की नागिन हिया, तोका के कहे के नोन खरहा है? हमका उन कहे ने, फुफ्फा। अच्छा, फुफ्फा ही सब काम चलाता है। हम आओ फुफ्फा कहन, कहन की संजनवा नागिन हिया और चाटे तोका रखी हम, चाटी। हाँ। मौसी के जानता हा? हाँ? जब तू हमका आए रहा, खेते में पैसा देहा हा, ओके बाद ओन आ रहन किसी मुत्ता फूल लइके। अच्छा। उनका हम एकदम से झरिया दिन, हमका लागत है उही के बदला उन लेहेन है। कहाँ पैसवा मौसिया तोका देहेन है? केथा कर? हाँ, काहे बिना पैसवा मौसिया तोका देहेन है? अबे यार, ऐसे अब उधार ले रहे हैं, नहीं देहेन तो कौन? तू बहुत चूतिया बना यहाँ का। अच्छा, तो ये बता, उन्हीं बदला लेन है का? हमका लागत है 100% उन्हीं बदला लेत है। बहुत सारा चुमुक हो रहा है। अच्छा, चल तो बताई। चल, चला। चल, चला। आवा यार फूफा, लेड़ी लड़ावा जाए यार। हाँ ले, चला। आवा। देखा, वो दिन मौसिया हारा रहे ना, तू हारबे। अरे हम नहीं हारता, आवा। चला ले। आवा। हाँ। चला। ए, ले आ, देखा, कहाँ? देखा। ए, अरे, उठ, खड़ा हो। ए, भाई। ना, अरे, हम, हाँ। हमें मार अबे, रुक, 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 रुक। मार दे। अबे। हाँ। तू माने घूम घूम झगड़ा लगावा, आग लगा नियत है। हमरे संजना से कैसे कहे लागी? ए, मौसिया, कौन तोहार संजना? हमार संजना है, तोहार संजना है, गाँव भाई संजना होती है। पगले है का बे, तोर संजना, हमरे संजना में कौन फर्क है? कौनो फर्क नहीं ना। बड़ा पागल है, पर ये बताओ, का यार? काहे के कैसे? कैसे कहे है? ए, ए, भाई, ए, ए, का बे? जिंदगी तो ये आग लगावत है। नहीं, अरे, अरे यार, का कहे है? हाँ? का कहे है? चौधरी, इनसे फैसला कराओ, पोंगा। का कहे है? बताओ, हमसे आज कहन, कहन तोरा संजना नागिन नहीं। अबे, अरे यार, बोलो भाई। हमार या कि तोहार या, पहले बताओ, हमार संजना ही ना हो। ए, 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 रुको, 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 रुको। हाँ? ए, ए, रुको, रुको। कहाँ का था संजना? जाए ना पाऊँ मैं। और का? अरे, हम लोग गए निकल लिए यार, अरे, भैया। कहाँ संजना है? अरे भैया, छोड़ दे, हम कहीं लड़ा जा, निकल लिए यार। अरे, दुनिया जुआ लगावत थी ना। अब तू आया आवा, हमरे दीदी नागिन कहा था, एके गले बधिया ले बाबा।